बड़कई जिज्जी, सबेरे सबेरे उठ गवा, पहिले तापि लीन जाए, मन जहाँ से जैसे पलाई जात है, काम धंधा करे कुछ मन ही नहीं करत आज। हाँ माई, आज वतना ठंडी है माई, गुर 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 गुर, सबेरन से हम तो माई कांपी थे, माई पलायन वाली ठंडी, चौका बासन जाए भाड़ में है या नहीं ता, पहिले तापा जाए बारी बारी रजाई से निखरियन तब। अरे ताप लिया जाए, हुआ कौन हुआ, अब 12 होई गई, 7-8 तो बजे है, ताप लिया जाए कस के, त अपन काम धंधा आराम से करा जाए, जही घाम वाम निखरी आई तब। डाली डाली पे जीजा पत्ते पे साली, डाली डाली पे जीजा पत्ते पे साली, पत्ते पे साली हो पत्ते पे साली, डाली डाली पे जीजा पत्ते पे साली। इस दिल्ली शहर में टीका बिके, इस दिल्ली शहर में झुमका बिके, ले लो ले लो जीजा जी पहरेगी साली, ले लो ले लो जीजा जी पहरेगी साली, हो ले लो ले लो जीजा जी पहरेगी साली, डाली डाली पे जीजा पत्ते पे साली, डाली डाली पे जीजा पत्ते पे साली। का कहन ना तुमसे पंचन से, हाँ? ऐश्वर्या राय विश्व सुंदरी बनी, सब जनी हियाँ आगी तापी रही सबेरे सबेरे उठे। तुम्हरे पंचन के कौना काम धंधा नाई है? बासन भड़वा भी परिया नरदवा में है सब, दुनिया भर के चौका लगावे का परा, दुआर बटवारे का परा, गोबर भरे का परा। अब बैठी हियाँ तीन जना गप्पा सड़क पर जब से सोए के उठी हियाँ झाड़ी रही, हैं? ये तपता तापा के टेम है कि काम करे के टेम है? आ संझा कहिया का कहन है तुम तीनी ऐश्वर्या राय से? ए श्री देविया, तोहसे का कहन है? हैं? अम्रपाली दुबे, तोहसे का कहन है? का कह रहे सासू अम्मा? का कह रहे? कुछ तो नहीं कह रहे। अबहिन पकड़ के जुल्फा है, अबहिन बताओ तुमका का कहन है, का कहन है? ध्यान में नहीं रहते तुम्हरे बच्चे कहू के? का कहन है छोटकी, कुछ कहन है का सासू अम्मा? का जानी बड़कई जीजी, हमहू का नहीं पता का कहन है। नहीं जीजी, हमहू का नहीं ध्यान का कहन है। ऐसे खुसर खुसर ना करा, ऐसे का निहारा तो हम बताई का कहन रहे। का कहन रहे संझा कहिया, जही खाना खाए के बैठा गवा आगी ताप्या, तो कहन सबेरा में जल्दी से काम धंधा कई लिहा, आ करिके नाश्ता पानी बनाए खाए के चली जाए, खुरपा उठाए लिहा, प्याज निराए, निरावे लाग का होइगा। मगर हियाँ ऐश्वर्या राय, श्री देवी होरी, अम्रपाली दुबे होरी, आराम से बैठी नक्शेबाजी झाड़ के तपता तापी रहे हो का नहीं? अरे हाँ, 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 सासू अम्मा, अब ध्यान आवा, ध्यान आवा। कहे त रहा सासू अम्मा, बादाम वादाम लाया के दई दीन कर अपनी तीनी पतोहियन कहिया, खूब खाई लियावा करी, जौने याददाश्त कमजोर ना रहे। हमार बच्चन के याददाश्त कमजोर होइ गए सासू अम्मा। हाँ? अब का, जब खवैया पियैया ना तही तना वहाँ बाई करी, कहित कि फल फ्रूट ले आवा कर हमका पंचन की ताई, बादाम सीक वे कभी कहत हुआ मार्केट में यहाँ सीक जौन बनावत, बादाम सीक, उनका ले आवा करो गिलास में भरवाए के, त हम तीनों जन का दे दिन करे एक एक गिलास। बादाम सीक पी लीन करी, दिमाग बाढ़े, तो याददाश्त रहे तुम्हें हर बात का। आ तुमहू सासू अम्मा लौतू तो है नहीं कौनो चीज, वह रोज कुम्हड़ा के सब्जी, वह रोटी, वह भात खवाए रहतू, तो कहाँ से याददाश्त रहे? हाँ श्री देवी, तुमका खातिन हम बादाम सीक लइके अउबा, पिए आराम से बैठ के, आराम से बैठ के पिए, बढ़िया खुल्ला बार करके श्री देवी बनी, बढ़िया अम्रपाली दुबे बनी घूमियो, ठीक है? ठीक है सासू अम्मा। हाँ? हे भगवान, इनका सबन का हम का करी? हाली से खुरपा उठाओ आ चली जाओ सब जनी, नाश्ता पानी कहूक नहीं करे के, जाओ। बासन चौका परा रहे दे, जाओ। ठीक है सासू अम्मा, फिर बासन चौका करी के आ नाश्ता पानी बनाए के लइके खेते में यहाँ आए, हम पंचे चली खुरपा ले ले, निराई चले, चला छुट्टी पाए। मने हमरे माथे? आओ का सासू अम्मा, जब नाश्ता पानी जब बनबे नहीं भवा, चौका बासन बिना कसक बन जाए, तो आराम से चौका बासन वासन करके बनाए बनाए के लइके आयो, हम पंचे चली। हाँ सासू अम्मा, हम पंचे चली, तुम्हार आज्ञाकारी बहुरिया हिन तीनी जनी, तो जौन आज्ञा दिया है वह तो करबे, अब कहे हो निरावे कहिया, तो जो आज्ञा सासू अम्मा, जाई थे निरावे। हे भगवान, इनका सबन का का करी? अच्छा जाओ, जाओ निरावे जाओ। अब वैका कहन हवे जौन है कि कलुइया कहिया कहन वैका बोलाई लिहा, अपन दई दिहा मंजूरी अंजूरी। आ झरखन की बहुरिया कहन सुंदरी देवी का, उन्हन कहिया लई लिहा, अपन दई दिहा मंजूरी अंजूरी, अपन जौन है कि जाओ निराय आ जाए पाँचों जनी मिलके। जाओ, हमसे जौन सीधी सपरी लइके अउबे बनाए चुनाए के, आ जौन ना सपरी त फिर ले अउबे कुछ पार्ले वार्ले जी, खाई लिहा, पानी वानी पी लिहा। नाही सासू अम्मा भाई, ना, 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 गलत बात, गलत बात। अगर पार्ले वाले जी लावे तब तो हम ना जाबे निरावे। पकौड़ी अकौड़ी बना के लइके आओ तब तो जाई। जाओ, अच्छा जाओ श्री देवी, जाओ, पकौड़ी मिल जइहैं तुमका, जाओ, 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 नहीं ऐसे तुम जाबो ना करिया, जाओ, जाओ निरावे जाओ, तीनी जनी जाओ, हम लइके अउबे जौन हमसे सीधी सपरी बनाए। अब जाओ, वनात ना जाओ, जाओ जल्दी फटाफट के जाओ। भतार काटा लो, ई नहीं कि संझा कहिया चौका बर्तन कइके पहुड़े अब हमरे माथे, अब ठंडी में हम ठिठुरी चली। ये बड़का जीजी, ये बढ़िया करे, पूरे जन मंजूर डाई दिन गवा। अब हाली हाली हमार खेत निराई जाए, हम पंचे बैठी हाथ से कि माँ ठुठुर गयन, वत्ती दूर से आवत आवत माँ जड़ाई गयन। हाँ, तो वही से हम कहन चुप्पे जन मंजूरन का बोलाए के डाल दिया, द्याबई करिहैं पैसा, का करे का जब जन मंजूर खपड़ी चटी है। अब बताओ, तना बड़ा खेत, बताओ भला, हम पंचे अकेले का माना का है? बड़कई जिज्जी, सही कहे। अब बहुत बढ़िया काम करे बड़कई जिज्जी, बहुत बढ़िया। अरे बड़कई जिज्जी, का बनाए के लावत है बुढ़िया? कही तो दीना रहा कि पकौड़ी न बनइहै तो निरावे न जाबे। लाई तो हइये। हाँ, मुँह के न्याप लगाए रहा, जौन लाई लउबे करी, का करे। चुप्पे यहाँ बैठ के ठंडी में तापो। आज बूढ़े चौका बर्तन करे में आज बूढ़ा के पता लाग ही जाई। जौन जाड़े में हमका पचे सुबेरे सुबेरे जगाई देती। आज पता लाग जाई कतना जाड़ू लागत जब अंगुरी ठुठुरिहैं तो। ये बड़कई जिज्जी, कुछ सुनाउतू तो, तौदी टाइम पास होइ जाई, जौदी बुढ़िया आई। मैं घर में नाही, ननद मोरी आई गई, मैं घर में नाही, मैं घर में नाही, ननद मोरी आई गई, मैं घर में नाही। मैं घर में होती तो मूली मंगवाती, मैं घर में होती तो, मैं घर में होती तो मूली मंगवाती। अरे मैं घर में होती तो मूली मंगवाती, मूली के पत्तों से लहंगा सिलवाती, मूली के पत्तों से लहंगा सिलवाती। मैं घर में नाही, ननद मोरी आई गई, मैं घर में नाही, मैं घर में नाही, ननद मोरी आई गई, मैं घर में नाही। ये बड़कई जिज्जी, यह भी ते ना गाओ, कहूँ यस ना हुआ पई चंपा चमेली होरी सहिन में आई गई हुआ, हम पंचे हियाँ गौनैया गावत रही जाई। बिना मतलब का शंका ना करो, आवक होई उनका वैसे अइहैं, अब तो वैसे अइहैं खिचड़ी उचड़ी करे। हाँ, अइहैं तो 6-6 महीना बैठी रहिहैं। ए बड़कई जिज्जी, भूख लाग, का जनी बुढ़िया कब्बे लाई खाना। अरे लौटे हुई, काहे टेंशन ले तू? अच्छा सुना हाली हाली सब जनी, जैसन बुढ़िया आ जाए, जैसन जानो के आए रही, सुगबुकाए जैसन, जैसन हाली हाली बैठ जाए सब जनी आपन आपन खुरपा लइके निरावे, नहीं जान जाई जे हम पंचे नहीं निरायन, सारे जन मजूर डार के निरवायन तो खपड़ी खाए लई। कम से कम हमहू पंचे साथे साथे लागी रहबे तो सही रही। अरे बड़कई जिज्जी, वही के टेंशन न लियो, आई जाए खुदे जाहिर हो जाए दूरियन से, चुप्पे बैठ जावा जाए, जनन के साथे निरावे लागा जाए। बता लिया भला, कैसा उल्लू बनाए, पूरे ख्यातन में जन मजूर डारिया। आ ई तीनी की तीनी बैठी तपती हैं, आ हम हुआँ काम करत करत घर में मरी गए, मारे उंगली ठुठुरी गई। चला भतार काटो तुम तीनों, कब्बे हम बताई। अरे छोटकी मंझली अम्मा, बार को आए पकड़े रे। अरे बड़कई जिज्जी, भागा, बुढ़िया आई गई आपनी। आई बुढ़िया आई गई, अब कहाँ का भागा जाए रे? श्री देवी होरी आओ, आ सुपनखा होरी आओ, आ तुमका बताई तब तीनी जनी, तीनी जनी बैठी हैं तत्ता तप्ती नानी होरी, जन मजूर डारे को कैसे रहा तुमका जन मजूर डारे का? के रुपया दई तुम्हें, बापा दिया है रुपया तीनी जनन का? नाई सासू अम्मा, हमार बार छोड़ दिया, अच्छा बार छोड़ दिया, बढ़िया खुल्ला खुल्ला बांधे हैं, मूड़ धोए काल से, जूड़ा उड़ा लगाए, बढ़िया। आ तुम हमार बार नोचे डरतू, बार छोड़ दिया, जन मजूरन का पैसा तुमहिन दिया को दई, अत्ता बड़ा ख्यात कसक निराइत हम पंचे आखिर। नानी हुन का तना बड़ा ख्यात बहुत बड़ा लागत, खाए खातिर नहीं थरिया भर भर के खाती तो बड़ी लागत थरिया, ख्यात इनका बड़ा देखात नानी हुन का। छोड़ दिया सासू अम्मा, छोड़ दिया। अबहिन तुमहू पंचन का बताई थे नानी होरी, आओ, आ जुल्फाहा घुघुटा हो श्री देवी होरी, अमरपाली दुबे, आओ ऐसी आओ तुमहू पंचे को बताई। अरे भागाओ, भागाओ। हाँ?